ए काका हमका देख के भागत काहे हैं? ए काका! काका! कहो हे काका, रुकबे यार। अरे भैया, के है? ई बता, हमका देख के भागत काहे यार तू? अरे गुरुजी, तू? हाँ, तब का समझे तू? अरे भगवान, हम जाने यार लोन वाले हैं भैया, भाई आ भागे बड़े तेज से। हेलो। हाँ भैया। कहत है गुरुजी। हाँ बोला। गुरुजी। हाँ बोला, आवाज आवत है। हाँ गुरुजी। अरे भैया, अगुआ तो बोल। कहत है गुरुजी। दिमाग जिन खराब करे ना, तो स्कूल में हुए ना तो कचरबो करब। अरे गुरुजी, कहत है। का भा, काहे रोवत है यार, अगुआ बोलबे। हमरे बाबू खतम होइ गए। तोर बाबू खतम होइ गए? हाँ गुरुजी, हमका 13 दिन के छुट्टी चाहिए। अरे ठीक है यार, जब ऐसी बात है, जिन आया ना। ठीक है गुरुजी। ठीक है, 13 दिन छुट्टी ले ले तू। ठीक है गुरुजी, बहुत बहुत धन्यवाद गुरुजी। एहमू करा। पहले बताओ, स्कूल काहे बिना आ गए रहे थे? बाबू, का बताई? का बताओ, बताओ पहले, साले। फालतू बिगड़त ह तू, समझत ना आया बिना जाने। अरे सारे, बतउबे तब तो जानब हम। अरे बाबू, हमरे गुरुजी के माई खतम होइ गई। खतम होइ गई? 13 दिन के छुट्टी दे दे। अच्छा, छुट्टी दे हैं, तो काम करे, घरे रह, हम कतौ जात ही आए। ठीक है, वहीं उहे बतियात रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है, फिर अपने खेती बाड़ी काम करा, 12-13 दिन न जाबे ना? 13 दिन। हाँ, तो हम कतौ जाती, कतौ लौट के आवत है, तो फिर ऊपर फिर आए। ठीक है। हला, 13 दिन बढ़िया से घूमा, मजा आए। ओकर दी स्कूल से, एकर दी बाबू से। यस। कहो ए काका। अरे गुरुजी, नमस्ते। नमस्ते। और गुरुजी, कैसे हियाँ? उहे तो हम यार जाना चाहती, तू कैसे हियाँ? अरे भैया, हमका का, हम तो सामान लावा जाते हैं। यार, तू जिंदा है? अरे गुरुजी, कैसे बोलता है, बहुत चौंका चौंका सा लागत है। भूत उत तो ना है पहले नंबर तो। चुप रहा, पागल तो ना है यार तू। अरे यार, ऐसा टोता जैसे ट्रांसफार्म लागत है हम तोहका। अरे नहीं काका, जानता है? का भा? तहार बेटौना यार फोन करे रहा है। कैसा का? फोनो बहुत रोवत वोवत रहा है, कहत रहा है, "गुरुजी, हमरे बाबू मर गए, हमका 13 दिन छुट्टी दे दे।" हम छुट्टी दिन रहे। ओहो हो, अच्छा है गुरुजी। हाँ? उहे मैं जान हमारा लौंडो कहत हन है का? कि गुरुजी की माई खतम होइ गए यहाँ। हमरे माई? हाँ यार, बताओ तो का मट्टी में जाए के चाही? अरे यार, हमरे माई के मरे होइए कम से कम 20-30 साल। हाँ। अरे यार, ये का बात, कैसे साला उल्टा सीधा बोलता है फिर वो? तो और का कहें तोसे फिर? कहें कि मतलब, गुरुजी कहें कि हमरे माई खतम होइ गया, हाँ। 12-13 दिन छुट्टी दे देते ही। स्कूल खुला है यार, छुट्टी है ये ना, ना। साला गजब देखा झूठ बोलता था बेटवा। ओहो हो, लेकर मतलब उनके पढ़े लिखे में मन नहीं लागत है, हाँ? गुरुजी रुक जा, हम थोड़ा सामान लेता ही तो आप घरे आए। सामान ना, पहले घरे चला। काहे का? अरे यार, घरे चलबे बताई। मतलब, एक कहती हमसे छुट्टी ले, कहती तुहों से आए, मतलब, हमरे माई मरी हैं। ओहो, जवन नाटक ही साला, बतावा। पहले एक काम करे। हाँ। जानता है? हाँ, बतावा। हम ओसी पहले ना मिलब। हाँ। पहले तू अकेल मिले, देख हम अचानक पहुँचब ओकरे लगे। अच्छा, मतलब, उन्हा समझ में आइए कि साले बोले कैसे तो उल्टा सीधा ना। चला। उन्हा पकड़ी है खुदे होए, आवत बताई। हाँ, करेजा। हाँ, अब 13 दिन में है ना, जान ले 8-10 दिन तो मिलबे करबे। और का? छुट्टी बा की? हाँ। का रे? हाँ। सही कहा था, 13 दिन। अरे लौंडी। हाँ बाबू। उठ पहले साले। ठीक है, रखत है। जब देखा तब ताने रहबू बिस्तरा चलाए मोबाइल साले। बाबू, बताई? हाँ। हमार दोस्त रहन ना, वही बतावत रहे कि 13 दिन का बात ही छुट्टी रहे ना। बहुत बढ़िया करे बेटवा। हाँ, ई बतावा। हाँ। गुरुजी कै दिन की छुट्टी दे रहे तोका? 13 दिन के बतावा, उनके माई खतम होइ गई। पता नहीं गुरुजी के ऊपर का बीतत होए। ओ होले मोरी माँ। ए गुरुजी। हैं? गुरुजी, तई हियाँ बताओ। कौन गुरुजी? कौन गुरुजी आवत हैं, देख ले, चीन्ह ले अँखिया फोर के कायदे से। का हो? जी गुरुजी, नमस्ते। का तू झूठ बोलत है? हैं? का बताए रहा गुरुजी से? मतलब इनसे बताया हमरे माई मर गए हैं, और हमसे का बताया? तोरे बाबू मर गए हैं? हैं? का रे? है कि बहाना? ससुर नाती, तोहका साले का भा है? उठ, उठ, खड़ा साले पहले। हैं? झूठ बोलबे ते? मान के रुपया लगावत है सारे, चार दर्जा पढ़ लिया, कौनो जगह कुछ बन जा साले। पढ़े लिखे ओकर साले दिमाग में पत्थर पड़ा है साले। झूठ बोलत है तू, हैं? बड़क होइ जा, बन जावे। अबे का भाई, अबहीं पढ़बू लिखबू तबे बनबू साले तू। दुई हाथ इनका और लगावा का, का? बतावा साले, गुरुजी के माई खतम होइ गया, बतावत रहो तू। गलती होइ गई गुरुजी, गलती हो। गलती ना, तू स्कूले में आओ तोका हम बताई, जो झूठ बोलत है, बांध के मारब। हियाँ कौनो गुरुजी कारबार होए खेते साला, ओकरी खाती बहाना मचा दे। ओकरी खाती साले। डंडा हो तोका मारी तो भाई चमड़िया झूल जा साले लेके। 12-13 दिन की छुट्टी देहे हैं गुरुजी। चल दिखा के स्कूल में इनका हम देख। चला गुरुजी, नमस्ते। तोका लाइन से लगा देब साले से चार रोज, ओकरा हमरे साथ बताई तोका। तो आदत न सुधार दिन बताया तू। मारे साले हमहू पाँच ले यहाँ। इतनी रुपया लगावत ही मान के। पेपर बा, इम्तिहान बा, रुपया कुल लागत गया तोका हुआ पाँच भया रुपया। पेपर इम्तिहान एक्के तो बाटे। अरे उहे मतलब। यहाँ जाना बे, और मारे जाते साले डंडा तोका भाई तुरंते मारी। भाग सारे घरे, हट यहाँ से। भाग, चदरी ओढ़ पहुड़ी बाटू तू। ए काका हमका देख के भागत काहे हैं? ए काका! काका! कहो ए काका, रुकबे यार। अरे भैया, के है? ई बता, हमका देख के भागत काहे यार तू? अरे गुरुजी, तू? हाँ, तब का समझे तू? अरे भगवान, हम जाने यार लोन वाले हैं भैया, वह आ भागे बड़े तेज से। अरे ना है यार। को भैया, ये मजनू वर्मा के है? मजनू? हाँ। ये नहीं है तो? चुपचाप लोन के पैसा जमा कर दे, नहीं तो मारब चाटा, ओकरे बाद पीबे तू भैंसी के माठा, हम बता देते ही। अरे साहब, हमरे ऊपर इतनी बड़ी विपत्ति फाट गई हम कि जाना जमा ना कर पाए है। कौन पत्ती फाट पड़ी रही? विपत्ति फाट पड़ी रही है। ओकरे बाद जुगाड़ के तुरंते जमा कर देब हम। हमका एक बात बतावा। हाँ। जब लोन लेके ले लिया, ओकरे बाद लेन के बाद तोरे ऊपर विपत्ति, पत्ती, निपोरा सब फाट पड़त है यार। ई जान ला पहाड़ ही फाट पड़ा है सरकार, का बताई ना। का करे पहाड़ी इलाका में करे हुआ? हाँ, आलू भूजे। अरे इनके ऊपर है यार, पहाड़ फाट पड़ी रही। इनके ऊपर? अरे नहीं यार गुरुजी, मजाक न उड़ावा। मजाक ना यार, दुख पहाड़ ना। हाँ। हाँ, वो चीज दुख का पहाड़ मतलब। हम एका कुछ जानी ना है। हाँ। लोन के पैसा हमका आज के आज चाही भाई साहब, नहीं तो ओकर जेल होई, ये बता देते हैं। अब काका एक बात और, भैंस अबे बेचे जल्दी, हम का करे ओका पैसवा? अरे भैया का बताई, अंते जगह खर्चा में लगाए दीन ओका हम गुरुजी। कहो, हाँ भैंसी के पैसा अंते लगाए सकता है, मतलब अपन लोन पैसा ना जमा कर सकता तू? ए यार, अरे साहब का बताई, जानता 2-3 दिन के अंदर हम आपको लोन जमा कर दे, पूरा अदा कर दे। ए यार बेटवा, इनके हम पढ़ाई जानता, ओकर फीस जमा ना के पाते, लोन कहाँ जमा करी है? आपको तारीफ? मास्टर है, एक लड़की कोचिंग पढ़ाई थी। मतलब तोका है नहीं लड़कियां मिले रहन कोचिंग पढ़ावे के यार? अब मिल गए रहन तो का करी, हमार पढ़ाओ कम सब पढ़ाई थी। अरे गुरुजी दीद ना है। कहाँ अरे दे गुरुजी दीद ना है, लोन के पैसा तो लोकाए बैठा बाजे। आए गुरुजी दीद ना कह के। कब जमा होए हमका बतावा तू? ना जान लगा तो तोरे ऊपर तो आज सब घर सब कुड़की होई है तुरंत। हमका तुरंत बताओ ना, तुरंत घरे चला, तुरंत पैसा दे हमका, हम लखम ना हम। चलो ठीक है साहब, ऐसी बात है तो हम कुल मिला संझक जमा कर देबो। ओ, संझक का हुआ तोरे, आजा का हुआ बैंकिया खोले यहाँ, हैं? 5 बजे पहले, 5 बजे तक बैंक बंद हो गया था, 5 बजे का करे जाबे हुआ? हमको लगा बंद होए के बाद जाबे करिए। अच्छा, रह दे, 3 बजे जमा कर दे, ठीक है? ठीक ना है ना, हमका पैसा तुरंत चला, साथे चाहिए हमका। हम लख हम चला, चला ना, भागा ना दे भाई से, चला। चला, जौन कुछ है दे दे भाई, फिर और का बताए। तुरंत चला।